हम संक्षेप बरनवाल स्वागत करते हैं आप सबके बीते 24 घंटा के प्रमुख खबरन के साथ। आज के अवधी राष्ट्रीय समाचार कुछ ये प्रकार। दिल्ली पुलिस सुप्रीम कोर्ट के बताए बा कि वह रेसलर्स के शिकायत पे डब्ल्यूएफआई प्रमुख बृजभूषण शरण सिंह के खिलाफ आज एफआईआर दर्ज करे के फैसला किहे बा। गौरतलब है, सात महिला रेसलर्स बृजभूषण के खिलाफ यौन उत्पीड़न के शिकायत किहे हैं। यह मामला में करोड़ों रेसलर्स दिल्ली के जंतर मंतर पे धरना दे पहुंचा हैं। गैर राजनीतिक संगठन संयुक्त किसान मोर्चा भारतीय कुश्ती संघ के अध्यक्ष बृजभूषण शरण सिंह के खिलाफ पहलवान के धरना के समर्थन में 3 मई के देशव्यापी प्रदर्शन करे का ऐलान किहे। महिला रेसलर्स के यौन उत्पीड़न के आरोपी बृजभूषण के खिलाफ एफआईआर दर्ज करे के मांग के लेके पहलवान कई दिनों से जंतर मंतर पे धरना देता हैं। सीबीआई शुक्रवार के रिलायंस इंश्योरेंस से संबंधित 300 करोड़ के रिश्वत के पेशकश मामला में जम्मू कश्मीर के पूर्व राज्यपाल सत्यपाल मलिक से 5 घंटा तक पूछताछ की। एक अधिकारी के मुताबिक मामला में अब तक मलिक आरोपी या संदिग्ध नाय हैं। सीबीआई के समन पे मलिक कहन, हम सच बोले, कुछ लोगन के पाप उजागर किहे, जेकर सजा मिलता है। कांग्रेस नेतन के एक प्रतिनिधिमंडल शुक्रवार के चुनाव आयोग पहुंच के केंद्रीय गृह मंत्री अमित शाह और उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ के कर्नाटक विधानसभा चुनाव में प्रचार करे पर रोक लगावे के मांग की। प्रतिनिधिमंडल में शामिल पार्टी के नेता अभिषेक मनु सिंघवी कहन कि दोनों नेता के बयान भड़काऊ और सांप्रदायिक नफरत फैलावत। महाराष्ट्र सरकार सुप्रीम कोर्ट में बताया कि उन्हें पालघर में दुई साधु और उनके ड्राइवर में भई लिंचिंग के मामला के जांच सीबीआई के सौंपे के फैसला किहे बा। गौरतलब है, अप्रैल 2020 में कथित तौर पे बच्चा चोरी करे के आरोप में तीन साधुन के उनके वाहन से बाहर खींच के भीड़ द्वारा पीट पीट के हत्या कर दी गई। महाराष्ट्र के मंत्री उदय सामंत दावा किहेन कि उद्धव ठाकरे गुट के 13 विधायक और एनसीपी के 20 विधायक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे के नेतृत्व वाली शिवसेना के संपर्क में हैं। वह कहन कि पूर्व मुख्यमंत्री उद्धव ठाकरे महाबलेश्वर में मुख्यमंत्री शिंदे के साथ गुप्त बैठक किहेन। बकौल सामंत, महाराष्ट्र की राजनीति में फिलहाल काफी अस्थिरता है। पाकिस्तान में दुर्लभ मेडिकल कंडीशन के चलते एक बच्चा दुई पीनस के साथ जन्मा है और ओकर एनस नाय बा। इंटरनेशनल जर्नल ऑफ सर्जरी केस रिपोर्ट में छपी केस रिपोर्ट में डॉक्टर लिखे हैं कि डायफैलिया बहुत दुर्लभ यूरोलॉजिकल कंडीशन है। ई 5-6 मिलियन बच्चन में से एक के होत। डॉक्टर सर्जरी करके उनका एनस बनइहैं। आईपीएल के 16वें संस्करण के 38वां मैच पंजाब किंग्स बनाम लखनऊ सुपर जायंट्स रहा, जेमन पहले बल्लेबाजी कई के लखनऊ 20 ओवर में 5 विकेट के नुकसान पे ताबड़तोड़ 257 रन बनाए, तो वहीं 258 रन के पीछा करे उतरी पंजाब 19.5 ओवर में 201 रन पे ऑल आउट होइ गए। लखनऊ 56 रन के भारी अंतर से मैच जीत गए। आज के अवधी राष्ट्रीय समाचार कुछ ये प्रकार से रहा। आपन अपनन के ख्याल रखें। अगर हमार पढ़ी न्यूज़ आपके अच्छी लागे तो एक अपने मित्रन से जरूर शेयर करें। बहुत बहुत धन्यवाद। जय राम।